नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। कैसे भैया, अबकी बहुत जल्दी चला आया यार तू। हमरे गेहूं वेहूं अबे नाहीं कटे बा, बाद में देब। यहाँ तो कम भिखारी लागत बाटी, हम आइए ओट मांगे, ओट। अच्छा भैया, अकेले रहा यार, हम सोची भिखारी है। बैठे आवा। यार, चुनाव के माहौल चलत बा यार, दुआरो उआरो साफ कइ लेई, नाहीं बेइज्जती होए कनवर सिंह के उचलत है। यार, रुक जा, कुर्सी उर्सी लगाई दे बाहर एक बार। आवे बैठे हैं सभी। अरे राम हो, बड़ा भारी भारी बा यार। अरे राम। चली यार, कन्वर्सिंग के समय हो चुकी बा। चली कन्वर्सिंग कर ली ना, सब अपने अपने कामे धामे बिजी हो जाएंगी, के मिलबो ना करेंगी। हाँ, सारे बॉडी गड़बो ना बाटेन, सब चला गए अपन सढ़ुआइन नपुरी के शादी में, आज अकेले जाए के पड़ी। लाओ चली। यार, अबे तक केहू आयन नाहीं। ओह नो! का करे, बरम छाए बैठे रही है तो खुदे नमस्ते उमस्ते करी है। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। कैसे भैया, अबकी बहुत जल्दी चला आया यार तू। हमरे गेहूं वेहूं अबे नाहीं कटे बा, बाद में देब। यहाँ तो कम भिखारी लागत बाटी, हम आइए ओट मांगे, ओट। अच्छा भैया, अकेले रहा यार, हम सोची भिखारी है। बैठे आवा। तो ठीक बा। बैठी? बैठे। और भैया भले ओले बाटे? हाँ भैया ठीक, सब हाल चाल बढ़िया बा। आपके का मसला है? हमरे पास कुछ मसला ना है, हमरे पास कोई हमारे चुनाव निशान में तसला है। अच्छा। यार भैया, अबकी प्रधानमंत्री के पद पे चुनाव लड़त बाटी, अबकी देखे रही हमें। हमरे लगे आई अगर भैया ना यार तू, तो पक्का है तू जीतबे। वो कैसे हो? अकेले कैसे तू जिता लेबे? तू यार जनते ना, हमका हल्के में लेते हैं। 80 करोड़ लड़के हैं ना हमरे। अब तो पूरा भारत देश अकेले थामे बाटे। का समझे यार, तू हल्के में लेता है, खाली दिखाए में ऐसे ही है। आधा ज्यादा जनसंख्या तोहरे ही पास बा भारत के। और के? यार भैया, अब हम केहू लगे जाब ना वोट मांगे, आपसे मिलके धन्य होइ गए यार। अबकी हम प्रधानमंत्री बन के रहब, सिर्फ आपके सपोर्ट रहे के चाही बस। तू जीतबे भैया, अबकी चिंता ना करा। ठीक है भैया, आपका आशीर्वाद रहा बस, अबकी हम जीता ही प्रधानमंत्री 2024 में। जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम, जय राम। अगर हुआ तो ओकर जगह ना मिली, चला आया हमरे दुआरे पे की तू। हम दारू ना पीत, हमार चुनाव निशान दारू बोतल है। अबकी प्रधानमंत्री के पद लड़त है, सब देखे रहे, ऑटो दे है भैया, तू ऑटो दे दे है। भैया, आप ऑटो बल्कि आप हमें दे दिए, ठीक है? ये है जौन तू हमारा वोट लेबे। असल में हमारा प्रधानमंत्री के पद पे चुनाव लड़त है, हमारा चुनाव निशान हुए तसला है, तो देखे रहिए आप। यार, ये कहाँ है यार, तुम इतनी लड़ा हो यहाँ पे। यार, कैसे जीते बे यार? नशा वाला चुनाव निशानो पाई है। अच्छा, हमारे देखी देखा तू खड़ा होई के? हम तोहरी देखा देखी चुनाव ना खड़ा भा बाटी, अपन पार्टी तरफ खड़ा बाटी, पार्टी तरफ से। कौन पार्टी से है? बीजेपी पार्टी से ही। ला देखी थी कैसे जीते थे, हम समाजवादी से ही। अगर अबकी ईवीएम मशीन से वोट ना पड़ा ना, पक्का तू हारा है, एक याद करे। हम तब जीत जाब, चाहे ईवीएम से पड़े, चाहे ईवीएम से ना पड़े, हम जीते बाटी इस साल 2024 में। अरे वो दिखाए, ये बताओ यार, तो कै लड़के हैं? हमरे? हाँ। 80 करोड़। बस यार, बस। वो लड़के से कह दे, हमको ऑटो दे दी, हम जीते ही। ए, देखा, आकाश बोले, उनका लड़की हमारा हक बा, हम कोट मिले उनके लड़के से, आधा से ज्यादा। ऐसे कैसे ले लेबे? यार, तू सबे लड़ा जिन जना दुआ, एमा चुनाव खड़ा हो जा, समझे? वैसने हमरे 80 करोड़ हैं। ये सही कहते हैं यार, खड़ा होइए, अकेले जीत जाए। तू लड़ाई में तीसरे फायदा होइए, सही कहते हैं। ठीक है भैया, तो हम चलत है, राम राम। लेकिन ऑटो देवा दे पक्का है ना? जा। ठीक है, जय राम। जय राम, जय राम। जय राम। हारा आपको बीजेपी। तू हारा, सपा भाग गया। यार भैया भुलाए के तो बता के, हमारा चुनाव निशान ये है दरुई बोतलवा। देखे हाँ, जिता दे यार, अबकी तोका सब दारू बोतल पक्का बटवाब जीते के बाद। सपा पार्टी से हम दारू अरे शांत रह बीजेपी, बटवा दे, ठीक? देखे रहा, जाते ही। चलते भैया मऊ, विशेष का ध्यान रखें, बीजेपी पार्टी अब जितावे के बा। का जीता तू? चुनाव निशान तसला, ठीक बा? हम तसला बटवाउब अबकी पूरा तालाब नहर सब बने, ठीक बा? हर घर नली बने। चलते। बीजेपी पार्टी जितावे के बा अबकी। अब जा यार, सोवे दे जाते तू सभे। यार गजब है ना, नोटवा मांगत है। पहले आए हमरे चरण में गिरी है चुनाव पहले, ओकरे बाद हम जाई इनके चरण में गिरी। एका दे नोटवा, ऐसी बढ़िया मैं निर्दलीय खड़ा हो गया यार।